ए भौजी। का बहिनी? हम्मे ना साड़ी लेइक बाटे, तो माई से पैसा माँगे, माई के लगे रहा नाहीं। हम सोचत हई 2000 तू दे देतू, तो हम सड़िया लइ लेइत। त का करी, अम्मा से पैसा माँगे लागत हू? अम्मा बूढ़ पुरनिया मनई, जब उन्हें पैसा हम सब देब तबै त रहे। हम सोचे पहिले उन्हीं से माँग ली, अगर होए दे देइहें तब तोरे लगा आए। परेशान करत हू, एक्कै हमरे ननद बाटे, माँगे त हम तुरंत न देबै। तबे त आए भाभी तोरे लगे। कितना लेबू? 2000 चाहत ह। 2000 में कवन साड़ी लेबू? वो 3000 रुपये हुई अपने सूटकेस में रखे हैं, ऊपर वाले चैने में, जा ले ल त। अच्छा, अच्छा, कितनी निक हमार भौजी है उ, ठीक बा, जात है। निक हमार ननद बा, भौजी कहाँ न निक रही है। सामान उमान जिन छीटू है, ऊपर ही बाटे चैने में। ठीक बा, ठीक बा। साड़ी त लइके आई है, तनी चली भौजी के देखाइ दी, नहीं त कहिहैं देखाई नाय हम्मे। ला, पता नहीं केकर फोन आई है। हेलो। हेलो। का हो? का हो? का होता? का होता? तोहरे माई क कब से फोन हम लगावत हई, न उठावत हई, न ओकरे पहिले फोन लगाए रहे, कहत हई वादा धइल, वादा धइल, वदवो ना धरत हईन। नतिक गाड़ू, का इतना जल्दियान है, आइब ना। का भा, कुछ बतिये बतइबे? आइब न आइब करत है, कैसे खाना बनाए के खात है, मैं जानत है। बनाए के खात रहा, अबहिन हम अपनी व्यवस्था में जुटी है। मतलब? अरे तू ना समझबा, तनी अपन आवे जाए के व्यवस्था के लिए साड़ी, कपड़ा, लत्ता, गहना व्यवस्था कइले तबे ना आइब। ना समझे, किसन व्यवस्था, किसे करत है व्यवस्था? अरे हमार भौजी कुछ देइहें थोड़ी ना, उन्हीं सबहिन बहकाए बहकाए लेत है। अच्छा, तो ऐसे हमें पहले ही बताई देउ त हम काहे उत्कान होइत। नाही, जब हमार व्यवस्था हो जाई तब हम तोहें बताइब। अच्छा, अच्छा। तब वादा रखाया। चला ठीक हो, ठीक हो, जा, जा, जा। हाँ, रखत है। कतो आए है का? गए रहे बजारे साड़ी आने, भौजी से 2000 रुपया मसके है, 3000 दे दीन है। चल अच्छा ठीक हो, ठीक हो, हाँ, रख। ठीक हो। ई नतिक गाड़ू के टनटनाई जरूरी रहत है, आई जात है। ए भौजी। का बहिनी? ये सड़िया लइके आए है, ला देख ला। हे बहिनी, तोहार सड़िया तोहरे मन के बा त जान ल, हमरे मन के बाटे, ले जा रखा। अब ससुरे जवइया हो त गुलदस्ता उलदस्ता बनइ आवा रच के। हमरे ना आवत भौजी, तू ही बनाए के रख दे एक आध दुई ठे, का होई गुलदस्ता, वैसे आजकल के घरे में लगावत बा। चला ठीक बाटे। लेकिन बनाए दू, अपने बेडरूम में लगा देबे कखे। ठीक बा। आए तोहरे उन्हें पसंद रहत है कि नहीं? कुल पसंद बा। चला, चलत है। चला, तोहरे मन के साड़ी बा त जान हमरे मन के बा, हम तो ही सेट करत रहे। काम कइ के भौजी के देखावे के बाटे। अब बर्तन वर्तन माजब तो हमसे खुश होइ जइहें। और अबहिन त हम छोट छोट सामान इनसे ऐंठत हई, बड़ा बड़ा सामान अबहिन लेके बाटे, ताकि घरे ढोए ढोए ले जाई, हमसे सब खुश होए। चली माज देई। हे बहिनी, हे। का भौजी? कहाँ तू जूठ काठ बर्तन ले जात हो माजे बिने? जाई माज देई, तू अकेले करत हो, पागल हो का? सोने कुदार बने धूर गोड़े बिने तू बर्तन माजे बिने हो? हमें दे। नहीं, एमे नहीं। हमार बेटवा दूध गरमाए रहे, एमे हम पानी पिए रहे, तो हमार जूठी थरिया है। तो का भे भौजी, धोए देब तो छोट थोड़ी न होइ जा। नाही बिट्टी, तू बर्तन माजे बिने नाही हो, जूठ काठ तोसे हम ना अरे धोवाई। छोड़ा भौजी, अरे ननद दउगो से बड़ी होथिन, रहे दे। अरे कौनो दिक्कत ना भौजी, हम छोट है, कह देब, कौनो दिक्कत ना, छोड़ा। अरे रहे दे तू, कहा अरे नाही, करे दा हमें, छोड़ा तू। मनबू ने? नाही, हम ना मानब, छोड़ा, हमें जाए दा। हमार ननद बतावा कितना लायक बा। सबकार ननद भौजाई से हमेशा पटियतिये करत रहथिन। कैसे बैठ गई, हम करत है उ बैठ गई, हम कुछ न करब, भौजाइये करे। लेकिन हमार एक ननद बाटे, एकदम फूल गेना है, बहुत हमका मानत। ए भैया। का रे? एक काम रहा तोसे, कही कि नाहीं? अरे का डेरात है, भाई से डेराबे त किससे, सबसे डेराबे? हमें ना, हाँ। एक गटई मके चाहत रहा, तो हम सोचे मांगी कि ना मांगी। मांगी कि ना मांगी, जैसे हमरे 10-20 बहिन हईन, मांगी कि ना मांगी। अरे तहीं अकेले है, जवन चाहे बोल देवा कर दिल खोल के। का चाहिए बोल, गटई में काव? भौजी ना एक मंगलसूत्र पहने हैं, बहुत अच्छा लागत है, उहे चाहत रहा हमें। भौजी कालेबे चल तोके नया खरीद देई। नहीं, हमें नया ना चाहे। चल ठीक हो, जब जाए लगबे तोके हम भौजी वाला देवाई देब, बस। नहीं, हमें अब्बे चाहे। पगलात है काहे? हम पगलात ना है, हमें देवाई देबा त हम अपन उठा के रखे रहब। चल अच्छा, 4 दिन बाद देवाई देब, बस। नहीं, अब्बे चला, हमें देवावा। तो हऊ ना एकदम जिद्दिये हऊ, आवा। चला। गैस 2 दिन से खतम भई बे, कहीं यही टाइम जाब भरवावे, वही टाइम भरवावे जाब। जब एक आध टाइम न पावे तब ना आज चलत है भौरिये बनाई धई देब रोटी न। का बकबकात है हरदम? आज न रोटिये बनाई, रोटिये के हाथ है हो। आज चलत है भौरी चोखा बनाई देब, मस्का। रोटी न पोइब, एक पसेरी रोटी पोत पोत हमार जिंदगी चली जात चूल्हा पे। यहाँ आओ। हाँ, यहाँ आओ। छोड़, उ कुल छोड़, एक बात। गैसिया कब भराइबे? चल, गैसिया भराइ देब, बाहर जात है 10 मिनट। रिस लगवाइबे तो रोटियो न बनाइबे। जा दे भौजी, हम बनाए देब रोटिया। हम ही कहत रहे। का? यहाँ आओ, डर लागत तोसे कहाऊँ। काव कहत के डर लागत हो? हम ही कहत रहे ना। हाँ। कही बड़ा डर लागत, कही कि ना कही? अरे हमरे नैहरे कुछ होई बा का? कहत के डरात नहीं है? तोरे नैहरे कुछ ना होई। तब का डरात है? तब बताऊ तो कहाँ है? हम सोचत है कतौ हैवी दैवी होई बा कुछ। नहीं भैया, तू कहा। पगलात है। ले तो एक बार तोके और कही। का बा बहिनी, मेरे कतौ रिश्तेदारी कुछ भब का? नहीं, कुछ रिश्तेदारी ना भा, उ जौन गटइया में तै पहिने है। हाँ। उहै दे देते बहिनिया के। तो कैसन तोहसे कहवावत हईन? हमसे मांगतीन तो ना देत। अरे भौजी, हम सोचे ना सड़िया पे जब पैसा दिहे रहू तो हमके अब भौजी गुस्सा आ जाइए तब भैया से कहे। पागल हऊ का? लड़के भरा सौरक पोताही आपन झुमका देइन आए, तोहे निक लागत है, तेका ना दे देब। 20-25 हजार चीज कवन बड़ी भारी बा। अरे दे दे भाई, ई कुल जिन कहा करा भाई, जीजा लेकिन कमात ना है। तोहसे काहे कहिन है, ये बात ये हमसे नाहीं कह पावत रहिन। उ पैसवा दिहे रहू तबे डर लागत रहा हमके, अबे कहिए कि अबहिन 3000 दिया, अब तौने हमरे लखटिया पे नजर गाड़ दीन। ऐसन कुछ नाहीं का, हमरे 10-20 ननद हइन का, तोहई थऊ ने। हाँ। देख तोहई तोर का, भाभी कितना तोके मांगत है। तोहई कौनो तकलीफ न पड़े, बस तू खुश रहा। जेकरे घरे लड़की खुश रहत हिन ने, ओकरे घरे धन के कमी नाहीं रहत है। ले। खुश? हाँ भैया। चल। ये कब्बे से चाहत रहे हमें मिल जाए, मिल जाए। तू कैसन हमें ओहमात हू, भैया से पहिले हम देबै। ठीक हो भौजी, अब कुछ चाहे ना तो हिस कहा। हाँ, मैं इस कहा चल। करा। अबहिन तो हम छोट छोट चीज लेत हई, भैया के इम्प्रेस कई के ना कौनो बड़वार चीज ऐठे के बा, और ताकि इनके नजर में एकदम अच्छी खासी हम बनियो रही। का करी, कपड़ा लत्ता ना धोवे के तो मन नाय कहत, लेकिन मजबूरी बा, धोवे के बा, भैयो के नजर में अच्छी बने के बा। पहिले ही से लागत के धोवत रहा, छोड़ ओड़ दिए बा, का धोए देई। देखा, तार कहे हटाई दे, हटाई दे, कौनो भाई हमार सुनते ना। या देखा, इहाँ एक एक का खुलब। करे सुटिया। का भैया? का ये छप छप त यही करत है? तहार कपड़ा धोवत रहे भैया, रखा रहा। उ वॉशिंग मशीनिया देखे भी डलिया है। अरे भैया, लाइट ना रहा, और तू तो जानना था, तुम्हें संझक बराते जाए के बा। तो लाइट ना रहा, तोर भाभी ना धोई सकत? भाभी क हाथ गोड़ खुदे पिरात बा, का उनसे काम करवाई? वैसो दिन भर छप छप करत रहा थी। देखा, हमार बहिन कितनी अच्छी बा। लाइट ना रहा त अपने भाभी के ना धोए देहस, अपने लेके चली आए। ऐसन बहिन पाए त हम तो धन्य हो गए। भगवान करे न ऐसे बहिन सबके मिले। का बे भैया, का सोचत है यार? कुछ ना सोचत है, हम ई कहत है ना। हैं? आज तो भले लाइट ना रही, धोई देत है, हाँ, हाँ। लेकिन ऐसन अब जिन करे, ठीक? हाँ भैया, ठीक बा, कौनो दिक्कत भाभी ना। न करे, उससे ना मतलब, हम धोई लेब। ठीक बा। लेकिन ते परेशान जिन हुआ कर। अरे, हमरे रहते तू का धोई लेबा, चला ठीक बा, कौनो बात ना हो। पागल नहीं ते, तहूँ ना एकदम पगले होबा। चलत है, जल्दी से धोए के डाल दो, इसे खराब बराब। ठीक बा, ठीक बा, हाँ। जा, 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 हम धो देते हैं। अब तो इनके नजर में हम अच्छी होई गए। इन्हें अबहिन और मस्का लगाई, ताकि इन हमसे एकदम खुश हो जाए। जौन मांगी एकदम चुटकी मिल जाए हमें। छोड़ देते ही भौजी धोइहें। माई। का बेटी? देखी तो बैठी रहा तो तहार मुड़वा दबाई देई। आज कहाँ से भगवान हुए हमार बिटिया हमरे मूड़ हमार दबावेला? अरे नाही माई, देखी तो भौजी नाई छूतिन छातिन, हमके लावा माई के मुड़वा दबाए देई। जाए द भौजिए, जवन निक बेकार छुई छुई बिटिया, तू कई दिन रहबो छुए बिना? अरे जब तक है तब तक छुई देत है, दबाए देत है, आराम कइला, ना रहब तो फिर देखा जाए। हे माई, एक के काम रहा तोसे कही कि नाय? कहा, का कहबो? हम कहत रहे ना, हाँ, हाँ। एक्खे जैसे अपने दलियावा पायलवा बनाए के रखे हऊ बनवाए के, हाँ। वैसे एक्खे भैया से देवाए दे तू, हमहू के हमरे पायल ना बा। तोहरे पायल ना आइबे? नाही। जाऊ तू अपने घरे से पायल पाइबो। अरे माई, हमरे घरे जाए देखत हऊ, पी पाई के उल्टा रहत हन, हमरे बाय ना है। जाए बस कर, अब रहे दा। पहलवा देवाइबू तब? पहलवा कैसे देवाई? भैया से खाली एक दाई कहा, तू काहे ना भैया देंगे, इतना पैसा कमात हन, कितना भी तो कमात हन। जाए दे बिटिया, पतोह हईन हमार, कुल तोहई लेके चली जाब, उन्हें का करी? काव हमें तू दिहे हो, पहले के बतावा, ऐसे काहे तू बोलत हऊ? काव देहे है? और का, जौन दिहे रहू ना, हाँ। कुल बेच के पी गए दारू। इतना खराब बाटेन। एको बा ना, अब बियाह पड़ा बा, सोचत हई एक एक जुटाए रहब तबे न पहिन ओढ़ के जाब। हाँ, हाँ, सही कहत हऊ। त रुका, तोहरे भैया के बोलाई, पहले समझ लेई। अब हाँ, फिर दे देई, फिर पी खाई जाए, त का करब? नाही माई, अब की ओके देखाई ना, कह दे रोल गोल के हौ। अच्छा, अच्छा। हाँ। बोलावा। भैया के, कहाँ बाटेन? तू ही बोलाऊ, तू, हम का बोलाई? हे बच्ची, यहाँ आवा। आवा ए भैया। का रे माई? बैठा, बतावत है। बोल, बोल, जल्दी बोल, जात रहे बाजारे। देखा था तोहार बहनिया काउ मांगत। का मांगत? मांगे रही वो लाकिट देवाए हो के? लाकिट देवाया ना? हाँ। हमसे कहत बा अपन पैलवा दे दे तो। दे ना पैलवा ना। कुल दे दे, उही तोहार मेहररुआ का करे? बिहान हमार सेवा के करे? अच्छा, अच्छा। तब नया चाहे तोके? हाँ भैया, नया देवाए दा। तो का माई से आवत है सोर्स लगा, हमसे ना कह सकत है डायरेक्ट? अब तुहू एक लाकेट देवाए, तब सोचबा कि मंगते बा, यही बिदा हम सोचे माई से एक ले लेत। तब शादी वादी पड़ा बा, बियाहे में बा नाय पहिने के। जो, अच्छा ठीक हो, कितने तक पायल लेबी? जैसे माई क बा वैसे सेम बनवाए दा। माई क तो दसन हजार का हो, तहूँ दसे हजार के लेबी? वैसे रहे तनी सदिया उदिया में केहू तो सब देखत है तो कहिए कि हल्लुक पातर पहिनब तो। जौन उ पैसा दे रहे कचहरी जाए बिदा उ दे दे। अच्छा। दे दे, बनवाए ले, ठीक हो? ठीक है। बहिन हो, बिटिया हो तोहार। अच्छा, अच्छा। हाँ। जात है। समझू, आज हम पैसवा लेहे है, ई लागे। हाँ। दे दे। दे ना, दे ना। जीजा पियत है, होइ सके सुधर जइहीं, फिर आ न बिहान हमने के रुपये होबे। हला, ईम बा, लेके जा, ले लो। हाँ माई, ठीक हो, हम ले लेब। चल, बस यही बिदा बोलाऊ है। हाँ भैया, यही जौन रहे, हमसे सीधा कह देवा कर। ठीक बा भैया, अब कुछ चाही तब कहा। हाँ, ठीक। चला माई, चलत है ना। चला बिटिया, ठंडा लागत आज। अब इन्हें फोन लगाई और इनसे कही अब माई से विदाई करवावे के। हेलो। हेलो। का हो, का होता? हाँ, बतावा, और का हाल चाल बा? बढ़िया बा? सब बढ़िया बा और एकदम चौचक व्यवस्था कर चुकी है, ठीक हो? अच्छा, अच्छा। हाँ, याद बा ना केथक व्यवस्था कहे रहे? हाँ, हाँ, समझत हई, मतलब आपन व्यवस्था ना। हाँ, हमार एकदम पूरा व्यवस्था होइ गए बा। अब तू माई के लगे फोन कइ के बतियाए ला, दिन बार रखाए ला। और एक चीज ये जवन हम तोहे कहे रहे, उ माने हो कि ना? का? अरे जवन हम कहे रहे बताए दू, हमार ओन पियत हन, पियक्कड़ हन, तब ज्यादा देही। चुप रहता, तोहार दिमाग मत खराब करा, बताई तो कुछ ना देंगे, पागल है का? अच्छा, अच्छा। हाँ, कुल लइया था बेच खोचनावा था। हाँ। इहे कहिहैं। हाँ, हाँ। चला अच्छा ठीक बाटे, माई से बतियाए ला और तनी एक दो दिन गैप करा, तब तक दो तीन सामान और ऐंठ लेई। चला एकदम ठीक हो, ऐंठा बराबर ऐंठा। हाँ, बतियाए लिहे, रखी। सारन के एकदम कंगाल कइ दे। नाही, नाही, कंगाल ना करब, हमार भाईवे हैं। हाँ, भाईवे हैं। चला अच्छा ठीक बा, रखी तब। हाँ। माई से बतियाए लिहा। ठीक है, ठीक है, भाई हम लगावत है, दो तीन दिन बाद तू छोड़ा। हाँ, हाँ, ठीक बा, रखा। विदैया। ला, फोन हुआ एक दके के। हेलो। हेलो। हाँ, के? सासू माता जी प्रणाम। खुश रहा भैया, खुश रहा। अच्छा, अच्छा। और का हाल बा? ठीक है बा बेटवा, कैसे हया? हमहू ठीक है ठाक है, हम कहे ढेर दिन नहीं गए होई गे। अच्छा, अच्छा। हाँ, तब बिदैया कही दे। रहा दे होता और का महीना 15 नहीं, अब मैं जानता हूँ ना, रोटी पानी के बनवार केहू ना बा। हाँ। बड़की भौजी रही, वो चली गई अपने नैहरे। अच्छा, अच्छा। हाँ, तब कब दिया धरत हऊ दिन? बहुत अर्जेंटी होत भैया, जा 4-6 दिन में गए, मंगरो उंगरो ला आया। चला ठीक हो, मंगरवा फिक्स माना। अच्छा, अच्छा। हाँ, चला मंगर फिक्स होई बा, रखत हई ना। चला ठीक है, और ठीक है ना? हाँ, हाँ, सब बढ़िया बा। अच्छा, अच्छा। चला, बाय बाय माई। खुश रहा भैया। तनी फोनवा लगाई। हेलो, माई से बतियावत रहा, हम सुने हैं कुल। तनी भैया के लगे फोनवा लगाए के कह देता, तनी उन्हें टेंशन हो जात, बहनिया जाए वाली बा, कुछ दे ले के व्यवस्था करते। हाँ, और तनी तमीज से बतियाया। हाँ, ठीक बा। हाँ, बतिया ला, बतिया ला, ही लागे फोन कई बतिया, माई से बतियाई चुका। हाँ, हाँ, ठीक बा, हम समझ गए, ठीक बा, रखी। हाँ, ठीक बा। कौने के फोन है हो? नया नंबर से है। हेलो। सार राम, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। और का हाल बा? और ठीक बा, आपन बतावा। अपनो बढ़िया बा, बड़ा दिन बाद याद करा। अरे, एक काम रहा, उहे बतवासा रहे तोसे। बताओ, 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 बताओ। उहे तनी उनकर विदाई करत है। विदाई? हाँ, तोरे माता जी वादा रखिन है। अच्छा, अच्छा, कब का रखेस माई? मंगलवार के रखिन है। अरे चला, हमरो तरफ से नक्की बा, कौनो दिक्कत ना बा, लेकिन बहिनिया रही बहुत फोफर रहा। हाँ, और सुनावा। उहे उनकर विदाई कर दिया अच्छे अच्छे से, चलत और कौनो बात ना बा। चला अच्छा ठीक हो, रखा, हम तनके जात रहे बजारे। जा। हाँ, बतिया ले है, बढ़िया बा, बहुत दिन बाद याद करा है, बिचवा बिचवा में याद कर लेवा करा। हम याद करित भैया, तू ही लोग बड़ा आदमी है, ना उठावते। अरे, वो तो बड़ा के हो, वही जानत है, ठीक? ठीक बा। रखा, अच्छा। ठीक। बड़ी टेंशन आई गे। अब बहिनिया के विदाई करे के होए। अब हुक ले देख पड़बे करे। चला, एक अलफ के बहिन बा, उहे त हमने के सहारा हो। कब से भैया बजारे गए हैं, सोचत है अउतन तो एक फरमाइश और उनसे करित, हमार जाए वाला एकदम दिन नेकचाई जात बा। अबहिन हमारे कुछ समनियो ना पूरा भय बा, हैं? पता न कब अइहैं। ए भैया, भैया, आइए, तू कहाँ गए रहा? कैसन इतना पगलान है, पानी सानी लिया पिए। हमें उहे वॉशिंग मशीनिया दे देता जवन लाए है यार। अरे तोर भाभी का करे? ओन धोइबो ना करती, नहीं है, लाइनियो ना ढंग के आवत। तो हम सोचत रहे कि दे देते तो हमरे घरे कपड़ा लत्ता हर बार फेंका रहत है, धोइत आराम से। कपड़ा लत्ता तो उहे हमरो बात बा। भाभी कहाँ धोइबे करत हिन, तोहरे कहाँ ढेर के लड़किया तोके नई खरीद के दे देई। नाही, हमें इहे चाहिए, इहो तो नइये बाटे अबहिन। मतलब हमार इहे आ बताई तोके। का बोला? जीजा कमात धमाए न लगी, न बिहान नया ले लेही, जानते बड़ी महंग बा। नाही भैया, हमें अरे, ई 30 प्लस बा। नाही, हमें इहे चाहे, चाहे 30 रहा, चाहे 40 रहा, हमसे ओसे ना मतलब। जा, अबहीं तक तुम्हें बियाहे गौने तुम्हें इतना ढोई ढोई दे आई, तू वॉशिंग मशीनियो मरे लात लगाए दू। तू ही तो कहे रहा जौन चाहे हमसे कहू, अब गुस्सा लगा अपने। चल अच्छा ठीक हो, ले ले बस। हाँ, और ऐसे कड़िया निक लागत है। दादा भैया, लास्ट आखिरी भैया, दादा प्लीज। पागल है, देखत है कितने ए भैया, निकाल अरे, 1.5 लाख का हो। नहीं, नहीं, हमें दादा। पानी लिया, पियो, पानी लिया। हाँ, ठीक बा, आवा देते ही। हमार काम होई गया। पहुँचते ही 1,80,000 चूना हमरे लगाए देहेस। नमस्ते बाबूजी। और भैया? बढ़िया ही बा। उहे तैयारी उयारी करत है अंदर। और बतावा। और कुल ठीक बा। ए मलतिया, हाँ। पानी लिया रे। बहुत दिन होइ गया हमके लिया ले, जौन हम बाबू हमारे बड़ा परेशान है। आए, के है? जरूरी है, जानत है, रोटी बनवार क्यों ना बा वैसे। कहन जा मलकिनिया के पहले लिया आओ, कम से कम खाना बनाए के दे। चलो ठीक। पानी वानी के चक्कर में जिन पड़ा, हम पानी पी के आवत ही, खाना दाना पानी एकदम कई के आवत ही, खाली जल्दी से जल्दी विदाई कराए बस। चलो ठीक है, कौनो बात ना हो। ए मालती, लिया के आवा, चली ही जल्दी से। और? और कुल ठीक बा। और बताओ, खेती बाड़ी में का हाल चाल बा? सुनत है कौनो धंधा बिजनेस करे चाहत है का तू? एक ठे दुकान खोलवइया है भैया, सोचत है। अच्छा, अच्छा, बहनिया नाही कहत रही कि तोहरे जीजा कहत रहे एक ठे दुकान खोले के। हम कहे खोला, कौनो दिक्कत ना बा, हमें जितना होई सके हम उतना हेल्प करब। अच्छा, अच्छा। हाँ। ठीक। अरे जल्दी अइबा, अरे बड़ा लेट होत बा, जाई कचहरी। ए बहिनी। का भौजी? इतनी वजन साड़ी पहने हऊ, तोहे तो चलन दिक्कत होए थी, बैग टांगे हऊ, हम ले चली। अरे नहीं भौजी, नहीं, तू ए बहिनी, ये तोहर सूटकेसवा बाटे, त हम ले ले, हमें दे। उहे तू ले चला। अबे ते तो कुछ निकाल उकाल नहीं है, तौरो हमार। अरे राम, बड़ा भारी। हे बिट्टी। का भाभी? ए बहिनी, तू 2 साल बाद एक ससुरे जात हऊ, लंगड़ाए लागू। ए भाभी, चला अब्बे अइहैं ना, उन्हीं पे लाद देवा जा, टेंशन मत ला, चला तू। अरे ले इतना चला। वजन बा दे, तू लेहे चली हऊ हम। ए, चला, चला, तू चला पहिले। ए भाभी, एक ही बात कही, बुरा मत मान। न्याय से बाटी ते इतना वजन वजन सर सामान उठावे ने हमें दे। हमार बतिया सुना, एक ही बात कही, बुरा मत मानो। बतावा। ई सलिए बहुत अच्छा लागत दे, तू ओढ़ ले, ठंडियो लागी हमें गड़िया पे। इहे बहिनी, हमरे एक्के सलिए रही, अच्छा ला लेहे जा। दा भाभी, दा, दा, दा। अरे हमार निक केतनी भाभी हऊ। ओढ़ाई देई तोहे। हाँ भौजी, हाँ ओढ़ाई दा। एक्के साल रही हमरे, इहे तू लेहे जात हऊ। अरे चला, हमार कौनो बात ना बहिनी, अरे, अरे, हाँ भौजी, हाँ, चला। चला भौजी, चला, ए बहिनी, इतना वजन जिन ल दा हम। अरे अबे गड़िया पे लादा तो चला, माई से पहले मिल लेई। चला। आ भौजी, बढ़िया बा, बढ़िया बा। चला बहिनी, अम्मा से मिल ला। ए माई। का बिट्टी? अरे राम रे, रुक जाओ। माई, गोड़ लागत है, जात है। हे माई। हाँ। पयलवा ऐसे करतनी तो लइ ले, हमार पयलवा बहुत पतील बा। जात जवाओ तब इहो ले जाओ। नाही माई, दे उहो दे। ले ले। पहिन लेब अपने। अरे माई, तोरे त घाव लाग बरे, जे का करी, लइ लेत हई तबो। ले ले बिटिया, ले ले, जा तू अपने घरे सुखे रहू। बिट्टी तो कमजोर बाटे, अम्मा से कह दिया तू एक ही जबरवार। हे देखत हऊ, कहे ना सुनिन, हम पहिन लेब के ऐसे। जबर पायल एक पहिन के जाए जात है, कहियो ठे। नाही, टेंशन जाए मत ला। बहिनी, जात हईन अपने घरे, साल दुई साल बिना आराम से रहैं। जैसे सास ननद हईन, जानत हूँ, मजा ले। हे माई। हाँ। बताओ, इहो दे दे हमें। इहो लेबू? हाँ, दे दे। दे माई, जल्दी, टाइम ना भे भौजी। ए भौजी, सुना, हमार ढाला आए, हमार फ्रिज, वॉशिंग मशीन, कुल लदवाए दुहू। जानू माई, हे माई। अच्छा। तू ख्याल से लदवाए दुहू। अच्छा। देखा, ठंडी के समय बा, एक गद्दवा जौन इनकर वाला रखा बा एक्स्ट्रा, अगर उहो भेज देतू तो बहुत अच्छा रहा। चलो ठीक है, भेज दे। अरे हमार माई। नंदोई मैदान उदान करत हन का ज्यादा? काहे ऐसे? नाही, मैदान ना के, गद्दवा त अपने बिदा लेती, आराम से सोइब की। हम कहे बियाहवा में दिहे रहा, खराब कर देत। नाही, चला, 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 हऊ सूटकेसवा उठावा। जाए दे, लइ जब घरे पहिन ले, बैगवा धइ लेत हई। चला, ना कौनो बात ना। पहिना देबे, चला। अरे राम हो डब्बा। जा बिटिया, अच्छे से रहू अपने घरे, जवन कमी पड़े फिर बताऊ। घुरऊ नंबर चाहत रहा। हाँ, ले ले। ले, लिख ले। ए भैया, ओ भैया, जात है भैया। चलत है भैया। ए अरे भाई, भैया। तनी ये चश्मो दे देता अपन। मोबाइलिया दे देता, रील बनाई तो भैया। ले बहनिया, तेरे लिए मोबाइल का और। चला। ए बहनी जी, रोवा, रोवा जी। रो जी, रो जी, रो जी, रो जी। रोवा जिन, जान तू तोहरे भाई के बड़ा दुखी होई है, रो। हाँ, भौजी, बहुत याद घर सून कइ दी थे। जी रो, तोहे कौनो तकलीफ होई बताओ। ए भौजी, हमार ढलवा आई ना, कुल समनिया लदवाए दू हो। रो जी, दो ढलवा में कुल सामान लदवाए दे। एक कौन छोड़ा, पिकअप दो तीन ठो भेज दी। हाँ भैया, ठीक है। वॉशिंग मशीन ही अच्छा से पैक करा, टूट ना जाए। हे बहनी, तोहार सरिये गिरी जात बा, रहे बाद में जा। अरे नाही भौजी, हम संभाल लेबो। ए भैया, फिर बोलाया अम्मा। बोलाई, बोलाई, बहनी बोलाई। अरे बैठता जल्दी हो, तोसे बैठा तो ना। यही दे, हम थाम लेई। नाही भैया, हम लोग बैठी हम। एमे अमात ना, सूटकेस वही बाद में चला जाए। अरे रखा वही मोटकू गोड़वा कहीं दबाई अरे जाता ही ना बा, जगह ये ना बा। बाद में जा रहा है दे। नहीं, नहीं, रुका, हम एक लाओ भाई, ना जाए। ए बिट्टी, एक धैला। बैठ ना पाई, बुरा है ढालवा में तोहरे। नहीं, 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 इधर ले, इधर ले। ई रख ला, एक हम पकड़ के बैठी अब। इधर आ। अरे भैया, ओ भैया, बहुत याद आई तोहर लोग के। यही तोरे ओजिन में लावे के धई देई। ढलवा में भेजवा देब, रहे देती, कुल रहे देती। नहीं, हम बैठा थे, हमरा चटिया थमाए दा। बैठ, अच्छा। अरे भाई, ओ भाई। ले बनी। दो भैया, दो। ए बहनी जिन रोवा, रोवा जिन। ए भौजी, ढलवा आई, कुल समनिया दे अरे, ढलवा आई तोर कुल समनिया भेज दे। यही मोबाइलिया दे देती हमार। नहीं भैया, रील बनाई वो मोबाइलिया, मतलब चलाओ, चला, बाय भैया, बाय। आराम से चला, बहुत भैया के याद आवत बा। चला पहिले फोन लगाए के बतियाई तो। नदी गाड़ू, इतना कुल ढोंग का कर, इतना कुल सामान ऐंठे है, और तू मोटकन की नाई गया, कहा था, "अटात ना बा, अटात ना बा, अटात ना।" तनी तनिया अपन कम फुलाए होता, समनिया ज्यादा अटवाए होता। टेंशन जिन ला, आई त गना, बाकी सामान ढलवा में आए, टेंशन का, पिकअप हो, तीनों भेजे थे वहाँ। अब कुल लदवाए जे, वॉशिंग मशीनिया, फ्रिजिया, कूलरिया कुल। अब्बे ना आई, फोन करब ना, आई काहे ना, इतना दाई तिखारे है। चला, चला, लादा, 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 चला। ठीक। चला, आवा करिया, आए टूट गया हमार ढोवत ढोवत। अरे राम रे राम। The next day. अपने भैया के यहाँ रहे, निक निक खात रहे, एक एक से आइटम रोज संझक बनत रहा। अब इहाँ इहे साग भात, बथुआ के साग भात खाए खाए के एकदम किस्मत फूटी गए बाटे। सरवा ऐसे बढ़िया वहीं पड़ी रही होई तबो। हे हुए। का हो? देखत हऊ, बम्बई दिल्ली जब से करत हई ना, पूरी जिंदगी हमार झंड होई बा। एकदम कुछ समझ में ना आवत का करी। गत रहे ससुरिया, सार भाई से बतियावत रहे जवन हो, कुछ पैसा कौड़ी के बारे में, लेकिन बतियाए ना पाए ढंग से। उनसे अगर तू 5 लाख रुपया मांगतू ना, एक ठो बिजनेस डाल दे तो मजा आ जात। बढ़िया चलत, कमाई धमाई होत, फिर कमाई धमाई के उनकर दे देत। दा मोबाइलिया, हम ही लगाई। लगावा। अरे भैया के तो मोबाइलिया हम ही लेके आए हैं। तब? अब लागत है दूसरे पे लगावे के पड़ी, पड़ोसन पे। नंबर याद बा। लगाई दे। 9114 लग गए। हेलो। हाँ बहनिया। अरे भैया, बहुत याद आवत है। बहनी, तोय ढाला फूल करत रहे ना, दुई सामान गिरा, फूट के बाद देखी रिपेयर कराई ली। बाप रे बाप, कैसे फोन ना आया? का करी, जब ढलवा में तोरे जगहिया ही ना रहा। अच्छा, जाए द भैया, जाए द। हे भैया, तोसे एक काम और रहा। बोल बहनी, दिल खोल के बोल। जात जात मोबाइलियो ले गई, पड़ोसन से बतियात है। अरे भैया, हाँ समझत है, का करी, सोचे ले चलब रील उल बनाई, उहो बैटरी ओकर खराब निकल गई। बढ़िया रील उल बनाई, वीडियो अपलोड कर, पैसा कमाबी। चला अच्छा भैया, ए भैया। हाँ। इनकर एक धंधा बिजनेस करे बिदा कहत रहन, तनी 5 लाख रुपया के जरूरत बा। अरे बहनिया, का बोले है रे? फिर से बोल। धंधा बिजनेस बिदा 5 लाख रुपया के जरूरत बा। अच्छा, अच्छा, ए, ये सीधे सीधे का। चल ठीक हौ, चल थई ट्रैक्टरवा बेच देब। ए भैया, बेच दा, अब चाहे जवन करा। अब तो इन्हें जानत ह, पियत सियत रहन, अब सुधर गए हन। अब कहत हन जिंदगी सुधर जाए त भैया, हमहू तोहरे बिदा खड़ी रहब। नहीं, नहीं, उ ट्रैक्टर जात हई बेच देब, तोके दे देत हई, ठीक है? 5 लाख सबेरे हम मरवावत हई तोके खाता में ट्रांसफर। ठीक बा भैया, ठीक बा। रख, बाय बाय। ठीक भैया, दे ना अब कजली के माई मोबाइलिया। ठीक है। मान गयन भैया। तब का, ऐसे चुटकी बजाई काम होई जाए कि हला मोबाइल। चला, तोहरे भैया के ना, भैया सबके रहे। उठा, चला, चला। लेकिन ढंग से काम धंधा करा, बर्बाद मत करा। चला, चला, ठीक बा, चला। हाँ, चला, ये साग भात खाई। आवा। हे माई, तू घबरा जिन, ठीक बा? हम तनिके अपने उनसे पूछ के केहू के ठेकान कइ देही घरा रची रोटी पानी बिने, हम तुरंत आइ जाबे, तू परेशान जिन होवा। हाँ, हम आइ जाबे, कहत है ने, ओनही तनी चली पूछ लेई, रोटी पानी केहू के लिया के ठेकान कइ देई और हम आए, हम आए। The next day. सुना। का? हमरे ऐस रहा ना, अपने बहवा के बेवकूफ बनाए के धंधा पानी कराए दिहे, ठीक है? हाँ, सही कहा। और बहुत जिम्मेदारी से काम धंधा करा। ठीक बाटे, जात है। कौनो के संगे बैठा उठा मत, चला जा। जा। और सुना, जात है भले, कौनो के संगे दारू शराब एकदम मत छुआ। बाय बाय। ठीक है, जा, जा, बाय। चलत है। कौनो के संगे देखाए मत पड़ा। नहीं। हाँ, अपने भाई के बेवकूफ बनाए बनाए इनका धंधा बिजनेस कराए दिए। हमार भाइयों का सोची कितनी। अरे हे, सुना हो, रुका, रुका, टिफिनिया भुलाई गए रे, हमरी माई रे। अरे दादा रे दादा, रुका, रुका, टिफिनिया भुलाई गए हो। का हो डार्लिंग, का भे? अरे, अरे, टिफिनिया भुलाई गए, ला, ला। हो, सही कहा तू। खाबा पीबा तबे ना ढंग से काम करबा। हाँ, अगर न खा पियब कैसे काम चले? हम जा, जा, जा। गए। चली? हाँ, ठीक बा, आप जा। चलत है। ढंग से खाई लिया याद से टिफिन। ठीक बा। अरे राम रे। दरुआ शरबुआ मत पिया, मार के टांग वांग तोड़ देब अगर दारू पिया तो। इतना मेहनत से टिफिन बनाई के दिए है। अरे माई रे माई, पता न का होई बा, हरदम हमरे नींद ही लगत रहत है। हे। का? हमरे माई तबीयत बहुत तेज खराब बाटे, ऑपरेशन कराए हैं। अरे मोरे माई, विपद में विपद आवत बा, का करी तब? अरे बताइबे? तोहसे रुपये पैसे नाहीं मांगत हैं, तनिके ये रोटी पानी केहू के व्यवस्था करा, हम 4 दिन बिना नैहरे चली जाई। का भव उनकरे? कहत है ऑपरेशन कराए हैं, अपेंडिक्स भई रही। अच्छा, अच्छा। कनमो धीरे धीरे जात है। माई तो ऐसे पाए लगही बा, उठ बैठ न पाए, केकरे भरोसे हम दौड़ के जाई, बताइबे कुछ? कुछ समझ में तो ना आवत है। केहू के लियावा भाई कतौ से रोटी पानी बिने, नाहीं तो यही माई पूता रोटी बिने हकी जाबा, हम तो जाके चलिन जाब। अच्छा, बहनिया के फोन हमरे लगाओ, बहनिया के फोन लगाओ, हम बतियाई लेत हई। अरे बहनिया, अब हम जानत हई लास्ट में केहू काम नहीं आए, बहनिया ही आए भाई, डायरेक्ट बहनिया के लगाओ। लहारे गाढ़े बिने नंदई होत हिन, करा फोन। हेलो। वो जरूर अइहैं। बहिनी, अरे बहिनी, कुछ तोसे रुपये पैसे ना कहत हई, त इतना जिन गरमा। हम ई कहत हई, हमरे जौन बूढ़ा हईन, अरे वो अपेंडिक्स का ऑपरेशन कराए हईन न, बड़ा तेज उनकर तबीयत खराब बा, खून ऊन कम होई बा। तनिका उन्हें हम जात रहे देखे, खाली त 1 घंटा बिदा आ जाती हमरे घरा, ये गोरू बछरू देख ले। अरे 1 घंटा ना कहा, 1 हफ्ता का आवे। हाँ, हाँ बहिनी, 1 हफ्ता, चल ठीक है, 1 हफ्ता के लिए कहत हई। और माई के जनते हऊ, पहले गई हईन, डोल हिल पावत ना हईन, इतनी बेर उनकरे फोड़ा फुंसी पता न का का होई गे बा। चल फिर पहुँचते ही ना हईन। का कहत हई? हम ई कहत रहे ना, हम पहुँच ना पाइब, समझ में आयस ना? अरे हे बहिनी, ई तोहरे मुँहे शोभा ना देत बहिनी। अम्मा के जानता ही है, उनके गोड़े में पाका पिरकी होई बा। अरे हम सब जान के का करब, हमरे ओन जात हन कामे धामे पे, उन्हें टिफिन सिफिन बनाए के देके पड़त है, हमरे तनको टाइम बा नाय। हे बहिनी, ऐसे जिन कहा मोर बहिनी, हमार माई बहुत दिक्कत में हइन, ऑपरेशन उनके भा बा, हमार भौजइया कुल देश परदेश हइन, नाहित बहिनी हम ना जाइत। मोर बहिनी चली आवा, मोर बहिनी तोहार गोड़वा धरत है, चली आवा। अच्छा, अच्छा, ठीक बा, हम आइब लेकिन 1 घंटा बिदा। हे ओसे ज्यादा ना। हफ्ता का आवा। कहाँ जाए कहत है भैया, 1 घंटा बिना तू? अरे भौजी फोन करे, उनकर माई बीमार है। काम धंधा इतना ज्यादा चलत, इतना ज्यादा, हमहू बिजी है, तूहू बिजी है, दिन भर सामान बेच ना पावत, नौटंकी करत हू तू, कतौ नैहरे जाए के बाटे, कतौ ना जाए के बा। अरे बहुत रोवत होवत है यार। अरे रोवत है, रोवे दे, छोड़ा। हे बहिनी, नंदोई कुछ कहत हन का? अरे बहुत तेज डांटत हन, कहत हन हमरे पास टाइम ना, हमार धंधा बिजनेस बहुत अच्छा चलत बा। अरे हे बहिनी, ओ ना समझिए बेटहना हन, नैहरे के माया तू चला, फोन रखा। समझत हऊ, मेहरारू के मुसीबत। अरे तू आवा बहिनी। नाही भौजी, आए ना पाइब जानू, अब हमहू दू चार पैसा जाई त खड़ी रही दुकाने पे मिलत है, अब छोड़ के कैसे आई? रखा फोन, केहू और के बुला ला। बहिनी, पैसा हाथ के मैल है। का हो, काट दे, तनी से बतियावे दिहे हो तो। उन्हीं लोग के देन हो का, जितना आगे बढ़ा छोड़ा, है। वो कुल बात छोड़ा, चला अपने काम पे चलिए, उठा। अरे राम रे राम, चला। का कहे सो बहिनी? नहीं आए दिन, का दिन नहीं आए। हाँ, मोबाइल पकड़ा। इतना मानत रहे वो नहीं, तब वो नहीं आए दिन। अरे मोरे भैया रे भैया। बहिनी ये देखा मामा ना, आई मोरी रनिया। अरे बड़े भैया हो भाई। जिन रोवा, जिन रोवा, जिन रोवा, राय हम अपने माई न देखे जाब, जिन रोवा। हम बहुत आशा के रहे, एक दाई खोखी मरे आए, तब चली आई है, लेकिन ना आवत है। अरे बुरे में। जिन रोवा, जिन रोवा, चला, जिन रोवा। जाते जाते ले गई मोबाइलिया मोरे भैया हो। जिन रोवा। गाय लिए बनाई, मैया के पहलवा निकाल ले गई। जाते जाते तोहार सलिया लेके भाग गई रे माई। अरे जवन चोरवा आई रहा, चश्मा निकाल अरे चुप रहा, जीजा है ना, इसे ना कहा के, चुप रहा। अरे मोरे माई, लस्टवा में कमवा ना आय मोरी रनिया। जिन रो, चला, जिन रो। जाए तो मर जाई ना, जाब जलेबी बाटे। चुप रहा, ऐसे ना कहा के।